उड़ि जइहैं सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के, उड़ि जइहैं सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के। ए बहिनी, फूंका परे जाए, यसकै तपनी होत बा, यसकै तपनी होत बा कि जान ला कहूँ रहिसे नहीं होत है। बहिनी, देहिया ओहिया जरि के एकदम आग होइ जात है, आग। के हमा गावे, के हमा बजावे। बहिनी, तंची कूलर में बैठी, तंची हवा बयार खाई। हाँ, एनो दहिजरा के पूते जवन है, लुप्प से भैया बिजुली देइहैं, लुप्प से काट देइहैं। एक्को सेकंड नहीं लागत सोचे खातिर। कहूँ बहिनी, कहूँ बहिनी रहाइस नाई होत बा। ये जवन दहिजरू का पूत हैं, जहाँ नाई तहाँ देश का पनिया पानी बरसाई डारत हैं, और जहाँ जरूरत है, जहाँ धान पिसान मनई के लगावे के बा, हुआँ इनके घरे आग लाग बा, आग। एक्को बूंद बरसाए नाई पावत हैं। हाँ बहिनी, फुरे कहत हई। ई नाई कि तंची दू चार लहरा, 10 लहरा रोज बरसावा करे, मनैया अपन धान पिसान लगाई लिए खेती बारी में है। खेत बहिनी हमरे धान लगावा रहा है। अब बहिनी जान ला कि पूरे खेते भरे में बहिनी दर्रा फाट गवा, दर्रा। अब बतावा कैसे धान पिसान तैयार होए मनई के? खाए बिना पुटपुटाई न जाए मनई। बहिनी यह तरह का महंगाई बाटे कि मोलो धोल लइके नहीं खाए सकत है। और जब कमाही ना है तो कहाँ से मनई केतना मोल खरीदे? अपने घर के बहिनी अनाज रहत है, अनकूत रहत है, अनकूत। और मोल धोल न बहिनी लइके आवा एक बोरिया, और लागत है बहिनी कि 2-4 किलो आहे बस, चारे दिन में हर होइ जात है। खैर, कौनो बात नाहीं न बहिनी, जाए दा, चली बहिनी तंची हवा बयार खाई लेई। का बतौबे करी, एकदम जरन कई डारे हैं दहिजरू के पूत जरन। इहे मन कहत चली जाई ऊपर, चार लात इनहू के मार के चली आई। ई दुनिया में बाढ़ बूनी मारे हैं, मनई के परेशान कई डारे हैं। और जहाँ जरूरत बा हुआँ इनके बूंद नहीं टपकत है। ई अखिरा बहिनी, कुलरवा त बहिनी सनकत मिनकत हइये नहीं ना। लइटिया काट दिस का भगवती काटा। मैं कहा थई बहिनी, गनगनाते नाई ना। एके मतलब दहिजरा का पूत लाइट काट दिस अउतले मा। नाई तो मनई बहिनी, जब भगवान ईरखा कइले तब मनई कहाँ जाए? उनहू ईरखा होई गए हैं। तो बलाई मोटकनी का, चहिया देखी बनी कि ना अबहिं ओके। सुबेरे से तो दहिजरा के पूत आग बरसावे लागत है। कवन चाह पिए, कवन पानी। बहिनी इहे जान ला कि राती पे बहिनी आँखी पे आँख नहीं बैठत। ऊ गरमी, ऊ गरमी, ऊ उमस बहिनी कि पूरी देह बहिनी कथरी होई गवा, एकदम कथरी उपट के। मसवा जौन है दहिजरा का पूत है, बहिनी पूरी रतिया नोचत है, पूरी रतिया। या मोटकनी, अरे चहिया वहिया देबे, अरे दतुइन कुल्ला कई के बैठी है। कौनो सनकबै मिनकबै नहीं की, लागत काने में ठेठी दे दे बैठी है सब जनी। हाँ बहिनी, तब तक न हुए खटिया पे बैठी जाई। का दिया खा, या ना कहे माई का दिया खा, रिश्तेदारिन बनी के यहाँ है। इतनी बढ़िया हमार खटिया बहिनी, रोज हम एका झाड़ पोंछ के बिछाई थे, आके कैसे भल बैठी हैं ये। बैठा, बैठा नानी, अरे अब्बा तोरे ताई चाह नाश्ता आवत है, बैठो तू। ओ बहिनी, कुकुर बिलार के दीदा देख ले बहिनी, कुकुरे बिलारी के ये हाल आया है, तो मनई काहे ना चंगे चढ़ा रहा है। हेला बुढ़ंचा, हेला सोखा चाह। अरे मोरे रामा, ई मोटकी कहाँ निकरिया है, झोला झंखड़ी लइके? अरे हे मोटकनी हे, कहाँ, कहाँ जात है रे झोला झंखड़ी लादे? नैहरे जात है बुढ़ंचा, और कहाँ जाबे? चहिया पीबू कि ना पीबू? पी ले आई हम। हाँ मोटकना, तहरा ढीढ़ा नहीं भरते तो तू पी डारा। जैसे नैहरे रे मोटकी, जब देख तब सड़का मड़का उठाई के नैहरे नैहरे का राग आलाप अब शुरू कर दिए थे तैं। एक बार के कहे समझ में नहीं आवत का तुम्हरे बूढ़ा? आय? जब कह देन नैहरे जात हई, नैहरे जात हई, तो कनो रुई दई के बैठा तू का? कि बहिर होई गया है? कैसे पूछू है मोटकना? कैसे पूछ के जाती है नैहरे तुम? कैसे पूछे ना कैसे बूढ़ा? के हमारा खर्चा पानी देता है, जैसे हम पूछी पछोई? ई मोटकना, जैसे लागत है तुम फ्री में रहती है हियाँ, तुम्हारा खर्चा पानी के नहीं देता है? ई बता रहता है ना बूढ़ा, तब तो चली जात है। अइया पूछत है क्यों कि करे मोटकी तोरे का बा, का नाय बा, कुछ घटा बा कि बढ़ा बा? पूछू हो बूढ़ा कि मोटकी तोरे लाली नाय ना, कि लिपस्टिक नाय ना, कि तेल नाय ना, कि साबुन नाय ना, कि शैम्पू नाय ना, पाउडर नाय ना, सेनुर नाय ना, साड़ी कपड़ा नाय ना, कि लहंगा लत्ता नाय ना, ब्लाउज पेटीकोट नाय ना, कि लाली नाय ना, कि लिपस्टिक नाय ना, का नाय ना? कुछ पूछत है क्यों कहियो? तुम पूछत बूढ़ा कि तुम्हार बेटवा पूछत है कहियो? हाँ? छोटकना का मानत जानत हू, और नहीं तहार दुलारी है, और नहीं का जौन मन कहा तौन आपन दियत हू और लेत हू। हमें का थमावत के घर में? तुम कि तुम्हार बेटवा? नैहर चली जाबै, अब ना तोहरे घरे रहबै। नैहर चली जाबै, अब ना बूढ़ा के घरे रहबै। हमका तेल दियई ना, हमका साबुन ना, हमका तेल दियई ना, हमका साबुन ना, हमका लावे कबौ लुगा अउ लत्ता, नैहरे चली जाबै अब ना, बूढ़ा के घरे रहबै। हाँ? अरे मोटका, तुम खाए के नहीं पावत यहाँ कि पहिरे के नहीं पावत यहाँ? मारी हमका ताना मेहना सुनाए रही हो। खाए के कवन बात यह है बूढ़ा? खाए के तो कुकरो बिलार पावत हैं, गरुआ बछरू खात हैं दूनो जून। मुला कौनो इज्जत है उनके सब कहे? कौनो कदर यह है? भेजे जौनी ओर से आवे, जेहन का मन हुआ तेहन अपन दुई छपका उनका लगाई दिए। उहे दशा हमार होई गा है तुम्हरे घर मा बूढ़ा, जेहन कोसरी हुए तेहन आपन जौन पावे तौन बोल के और सुनाई के और गरियाई के चला जात है। मनई नाय, हम तबला होई गा है, तबला। जेहन के मन हुए आवे बजाए के ढड़ाम ढड़ाम चली दिए। तू गलती हुए तो हमहिन बिगाड़ेन, कुछ काम बिगड़ जाए तो हमहिन किहन। अरे औरो पतो नहीं बूढ़ा, उनका तो ना एको तीन बोल के जाए सकत। मर्दे उनका मुँह नोच लइहैं, मेहरारू तो बियहन के जाए। पका, तोहरे घर भई पुतरा पुतरा, यक्को तिरिन के बाकी नहीं लगाए है। जौन हमका गरियाए ना है, कि मारे ना है, कि कुछ कहे ना है। ला तब्बो, तब्बो हम कुल भुलाई के बूढ़ा, तोहरे घर के पूरी टहल करी थे। अब अपने घर की नाई कुल सीजे बटोरे रही थे बूढ़ा, मुला अब हमरे बस के नाई ना। जब मोटका एतनी खराब यहाँ है तो का करे रहे तुम्हरे घर मा? जात है कहूँ उछिन्न होई जाबे बूढ़ा, ताला इनारा लई लेबे। के चली जाबे अब सरगे। एक नोहर बा तेका लइके रहो। तो शुरुए से बेकारे रहेन, तो बेकारे रहब, कब्बो नीक तो बना बना। काहे सनी कि हमरे पिचाला तो आवत नहीं। खराब है, हमार खानदान खराब बा, हमार सात पुस्त खराब बा। ऐसे यह कूड़ा के बालू, वह कूड़ा, वह कूड़ा के बालू, वह कूड़ा, हमरे करे अउबे नहीं करत। जेकरे इहे कुल करे आवत है, तेहिन तुम्हरी नजर में नीक रहत है। पर तू से बैठ के छिनरी बुजरी बतुआए। क्या है एक जनी, एक बात बोल के जाए नहीं पउतू बूढ़ा उनका। एक बात बोलबो तो चार ठी सुनइहैं। अब मुला हम आज तक जबान नहीं उबेरन तुमका, तब्बो हम खराब हई, तब्बो। एक मारा तो हम तुम्हरे घर में रही नहीं चाहित बूढ़ा, राज कुल घरे आपन फैला रे, ले जा राज रियासत सब। बहुत मानी जानी है तहार ना, जेकर बहुत बखान चुआए हऊ, सकतो चुआवत हू, तहार निक्की पतोहिया, तहार निक्की पतोहिया। देखू, जे एक खटिया के मनई और 20 खटिया न कई डारे बुढ़ंचा ना, तो हम कुछ भयन ना एका जान ला। वही तो अपने जमाना ऊ आग लगई है, ऊ आग लगई है कि मनई तो मनई, पेड़ पालो न बची है बुढ़ंचा उनसे, जौन मेर बाई डरे है सबका। तो नहीं लइके आयु है, मंथरा लइके आई है बूढ़ा तू मंथरा। अरे मुँह पर भरे मीठ मीठ अम्मा अम्मा कहि के बतुआत ही। अवाड़े पावे तो अम्मा के मूड़ी काट के धई दिए। हमरे माई कहकुतिया है कि मनमा आन बगल मा छुरी, कब पाई कब रेती मूड़ी। हम नहीं सीखे पढ़े रहन, हमार माई बाप नहीं सिखाए रहे हुए हमका। हमहू 30 साल तक नैहरे में घूमे होइत, घरे घरे घर दुआरिया दीन होइत, तो हमहू ये कुल सीख पढ़ के पास होई होइत बूढ़ा। बोला हमार बाप हमका हमार 16 साल में बियाह कइ दिए, कुछ सीखिन पढ़िन न पायन। ए बड़कई जिज्जी, केका इतना कुल सुनावत यहाँ तुम? जानती हो तुम यहाँ बोलती हो, केहू सुन नहीं पाए? इतना समझदार क्यों नहीं ना, केका सुनाए रही हो तुम? सुनती हो ना कान खोली के, कौन झूठ बोलती है हम? घर का हुआ घर का, आन पड़ोसी टोला मोहल्ला, सकतौ जहाँ देखत तहाँ झगड़ा फंसाए रहत हू हमेशा। वनसे पूछ पुछौवल करावा, वनसे पूछ पुछौवल करावा, वनसे पूछ पुछौवल करावा। हमहू के आए 20 साल होई गवा, हमसे तो क्यों नहीं आवा पूछ पुछौवल करे आज तक ले। तब्बो, तब्बो तुहे नीक बनी हो मीठ। हे ललका जिज्जी, चुप रहो, जनतिउ नहीं। अरे बड़की जिज्जी, नैहरे जवासिया है, नैहरे पंचमैया निचकान है ना, यही के नाते आपन बूढ़ा से लड़ भिड़ के जातिया है। तुम चुपाई मारे रहो। नैहरे जाती है तो जाती ना नैहरे, नैहरे क्यों उनके बिधा रोवत है? हम बोली भी सेड़ी सुनावत यहाँ ठाड़ी होई के। ये तू नाई जानू ललका जिज्जी, अगर बड़की जिज्जी पहले खसक लेइहैं, तब बूढ़ा अपने लोगन का ना जाए देइहैं। बड़की जिज्जी है चालाकी लगाए के आपन पहले फूट लेत यहाँ। हाँ? अरे हम जानी थे केतना नैहर वाली यहाँ, केतना इनका पूछिया है नैहरे में। दुई भौजाई हैं और जान लो कि दुई लोग हैं, दुई लोग। हाँ, एक बूंद पानी के दे वाली नहीं है। हैं? अपना महतारी बिटिया मिलके सैते, माजे, बनवे, खाए, तब जाए के हुआँ रहें। इनका भौजाई, अरे बहिनी, इनका भौजाई तब सब बादर राना है, बादर राना। उन्हों जाए के बनाए के खाए, भौजाइयो के खवावे जब तक रहे बनाए बनाए। तबो नैहरे नैहरे पूँछ उठाए रहा थी। ललका जिज्जी, कौनो जुगाड़ लगाए के रोको बड़की जिज्जी का, अगर चली जइहें तो अपने सबही जाए के ना पावे के होए। अरे हमहू सोचत हई, बड़की जिज्जी चली जइहें तो पूरा घर का टहल अपने लोगन का करे के होए। रुक, हम कुछ करत हई। अरे हे हमार बड़की जिज्जी, नैहर ना जाओ बड़की जिज्जी, तुम चली जइहो तो हमरे लोगन कैसे रह पाओ बड़की जिज्जी तुम्हरे बिना? तोहरे सबही काहे परेशान होती है? अब तो तोरे लोगन का फैलहारे होई जाए ना, हमरे रहे सके तो होई गवा रहत है। बाबू अपन मन फरहारे, टांग पसारी पसारी, ढेर ढेर खाई थे बहिनी, और तोरे सबका ढेर ढेर बनाए खियावे में है, थकी जाती रहू सब। आप आपन थोर थोर आइटम पे आइटम बनावत जाऊ, बढ़िया चटकवर चटकवर, तो खात जाऊ दोनों तीनों जनी मिल मिल। पकड़ा चाह फना उठा के फेंक फांक दिया बे। ए नानकू का बापा, आवत हा कि उछुन्न होई गया वहीं, हम अकेले चली जाई। ए लोगन का रिरियाए के जरूरत नहीं ना हमरे सामने, झूठे आहू देखौनी देखावे कि हम बहुत दहाई थे बड़की जिज्जी का। सबहिन का ना देखावे के कौनो जरूरत नहीं ना, हम सबका जानी थे कि के केतना हमका मयात है। तोहका अलग कई देब हे जिज्जी नैहरे जो जाबू। हाँ? बड़ी ना होशियार समझत हू अपना का जिज्जी। हाँ, जब देखा तब बहाना बनाए बनाए और निकल रही है नैहरे, और लड़िका, बच्चा, मर्द कुल छोड़ के फुर्र होई गई हैं। चली हम सबका हगाई, मुताई, शौचाई, पदाई और बने बने सबका ठुसाई तीनों टेम। आए रहे ना जिज्जी, अगर आज तुम नैहरे चली गई हो, तब आज सबके चूल्हा ना अलग होई है तो कुछ भयन नहीं, बताई दे रहे हैं हम। जाओ तो अपने लड़िका बच्चा मनसेधू के सबका लेके जाओ, हमरे बस के नहीं, नहीं बवाला। बहिनी, अपने लड़िका बच्चा क्यों करी न पावता है, पता ना कि जेठ जेठानी के लड़िका बच्चा देखे।